उनके दोनों पतोहिया यहाँ ना, कुछ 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 ऐसे सबेर होत, ऐसे हींसे कूरा बरे कमरे बिना ऐसे कुछ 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 लगाए रहत हैं। करे, हाँ, वो कहती है, हमारा एक कमरा है, कहती है, हमारा दुइ कमरा है। है, हमारा, हम तो भैया भले देवरान जेठान नहीं है। पल्ले के पड़े। क्यों नहीं? हाँ। ऐसे जान ले जैसे तीतिर लड़त ही दोनों। हाँ। वो कहिए, "हमार कमरवा बड़ा है, उनके कमरवा छोट है, उनके बड़ा है, उनके छोट है।" एकरा देवरान जेठान हम देखे ना। चला, ऐसे परो बगली रह के मजा लेवा जाए बस। मजा हम और लेइत है, भले देवरान जेठान नहीं, हम तो कहित है। हाँ, लड़े आप, मारे कटाए। ये जान ले कि, ऐसे जान ले कि हम तो 10-11 बजे रतिया में कुछ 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 लाग रहा थी दोनों। मारा के कान एकदम खाई ले। कनवा खाई लेती हम तो। कहाँ चला जाए, आपका घर छोड़ के तो जाऊ लायक ना, ना चला जाए। कहाँ चला जाए, हम तो सुनत सुनत थक जाई भैया, ताला मार के निकल जाई थे। ताला मार के कहाँ जाए, बगिए जा कुदरिए तबो आवा उहे सुनत रहा। हाँ, खेते बारी में जगह ना, नहीं तो हम तो खेते में बने ले, ये रहबे न करी। सबेर हो तो कि चाहे संझा हो तो, ऐसे 1 घंटा बंद होत हो, वो हम जानते ही जब तक खात रहत ही, तब तक मुंह बंद रहत बस, नहीं फिर हिस्सा भरे, फिर हिस्सा बिना। सोवत की हुआ भले बंद हुई। हाँ। और इनका अरे बहिनी, 11 बजे रात भी जो ना कुछ कुछ आती रहत ही, कनी कनी रात सोवत ही। पता नहीं कहाँ रहत हन मनसेधुअन की, वो बोलते नहीं अपने अपने मेहरारू। लगबे नहीं करत मनसेधुआ, मनसेधुआ का बोली है? सही है, डराती नहीं एक्कौ जनी। क्यों नहीं डराती? ऐसे जान ला, हम तो जीव भी आ जात। नैहरे चली जाती तब हो दूर। नैहरे एक्कौ ना जाती। वो कहत हम न जाब, वो कहत हम न जाब। तू हमका देख के जरत, हम तोका देख के जरत। हम तो भैया उगिया गए इनके सब कहानी सुन सुन के। अब का जानी कौनी विधे बंटवारा भा, कानी कैसे अलग भई, कैसे का भई कि ये का जानी कैसे। नहीं पूरा होत बा। हिस्सा नहीं पूरा होत। का नहीं पटकन निकरी, हमार तो जीव भी आई। ई एक ही कमरा में सुलगावे के हम दूध धरी, खाना बनाई, का करी, हमार तो जीव भी आई गवा। आवा अपनो तो जनी जवन बाटी, वाह, बड़का जनी, सब रोकाए यहाँ, सारा रोकाए ले हैं यहाँ। हम कहे खिया सुलगा के दे दे हैं, हम दूध धरी, खाना बनाई, पहुड़ी बैठी, का करी? ऐसे हम आज बोली तो लड़क उतारू हो जाई, उतारू हो जाई। हमार तो एक ठिया, तो दू ठिया, तीन ठिया है। तो दू ठिया, तीन ठिया तो का करे, पहले हलुइया पर तो बड़कवा लई हो। जो हुए ले ले हो तू, तीन हाँ, अब बांटा। अब नहीं आवा कमा कमा, हम सीधा डोरी बंटवाए के, गिरवाए के, हम हाँ, बंटवा लू, जौन करे बांटा हो। ए बिनु का हमका सुलगावे के एक कमरा मिला। हमका सुलगावे के एक कमरा मिला, हम दूध धरी, भैंस धरी, का भरी। अगर डंडा उठा लेबे ना तो बहुत ना बोलबू, यो जान। हम तो बात ओकर बांटे के हाथ बांट ले, का भाई रोज रोज लड़त रहत। हाँ, ये कहत रहे, कहत रहे, अब की आई है ना, तो हम एका गिरवाई के तो बांट लू, जब बांट तो बांटे, जेसीबी मंगा के एका ठेलवाई दे तू। हाँ, ठेलवा दू, जब ठेलवाऊ तो। ठेलवा दे बेटी, सही रहे। हाँ, लड़ाई, लड़ाई रोज जिन करा करा। हाँ, जब बांटा के बाद बांट लू। कि रोज रोज की चाहिए। पहले तो बड़कवा लाई लेंगे, तब तो बड़ा नीक लागे। अब तो वो हमारे एक कमरा, इनके तीन कमरा बराबर है बहिनी। नहीं, लेके ठेलवा दे, जेसीबी बुलाए के, फिर ओकरे बाद आधा आधा बांट दे। फिर से बनवावा। हाँ, फिर से बनवावा। सही, सही हो, राय तो सही देती है अपन सब जने। हाँ, सही राय देते हैं। हाँ, ये बिनु पूरा गिरवा दे, तो नौक ना रहे, रहा एक जगह ही, हमरो ना रहे। गिरा, गिरा, फिर से उतने बनवा। पैसे तोहरो लागे, उतने हाँ, फिर से बनवाइए तो अच्छा रहे। सही बढ़िया बनवावा। वापस जाके हाँ, ये बात सही। अब आवा ना कि तो फोन करें तो कह दी कि ना हो, जिसे भी बुलवाए गिरवाए देते हैं, तो ना हो कि ना रहा, जौन तीन कमरा रोकाए यहाँ, ना हो ना रहा, तो फिर एक कमरा में हो गुजारा रहा। हाँ, और का, आधा तो चला ठीक है, गिरवाए कि हम एक का लेकर तब बंटवाओ। सही राय देती है बहनी हरे। जैसे तोरे सबने झगड़ा होत है घरे। हाँ। होत है? चला ठीक है, ठीक है, तू जेसीबी बुलवावा, हमका तनिको फर्क ना। चला ठीक है। हाँ, जेसीबी को बुलवाए का वहीं गिराए बराबर करे, तू अपन ले जा। दोनों जनी अपन आधा आधा पैसा दे दू। ठीक है, जेसीबी के लागे ना पैसा। हाँ, लागे बहिनी। हाँ, तो हाँ, रोज रोज के झगड़ा हमका नीक नहीं लागे। लागे सही है। ए बिनु रहिया सही देती है ना, हाँ, जो पूरा गिरवा दे भाई। पूरा गिरवा तो एनहु के ना रहे ठेकान रहे, हमरो ना ठेकान रहे। पैसवा खर्चा हो लागे तब पता लागे, नहीं हाँ, तो सही है। जानते ही, पड़ोसी ऐसे नहीं दे देती। हाँ, नहीं, पड़ोसी का बहुत जानती है, कितना तू खात होबो, बोलत बोलत तो थक जात होबो। बहुत झगड़ा करत हो तू दोनों जने। ये बहुत सही देती है ना? ये बहुत बढ़िया देता है, एमे कबो तो दू जने में झगड़ा ना हो। चला ठीक, ठीक है। और उसरे गिरवा देब, जेसीबी बोलवाई ना, ते ना रहे, ठेकानवा रहे, हमारा ना रहे। चला ठीक। चला ठीक। ए बिनु चला। ले लिया, गिरा, जेसीबी बोलवाए के बंटवाए जा। अब देखा, जब रुपया खर्चा करबू, तब पता चले, कौनो दिक्कत नहीं। चला ठीक। तो रुपया दोनों जने भैंसिया ही लेके बांटब हम। बांट ले भैंसिया, बांट। जैसे घरे गिरवा बांटब, भैंसिया आरा लगा के काट के, जौन यारी पूछिया वारी हम ले। जौन यार दूध आपन ठीक है, दूध। बहुत ज्यादा उजिया जे दूधवा हम दुहब। हाँ, और का? कोयरवा हम खवाऊ। चाहे कोयरवा चाहे जिन खिया, हम अपने बुही एरिया, जौन एरिया दूधवा रहा। भैंसिया रेत लेबू, तो का कोयरवा खाए का तू लगौबे करबू? चारो छिमियत रहत है। छिमिया रहे, जब मरिन जाए तो खाए कहाँ, रेत रेत सब मिले। तबे छिमिया रहत है। हम अब उही तरह बाँटब, जो घर गिराए के बाँटा जाता है, तो उही तरह बाँटब। ठीक है, उनका काटे के दे, भैंसिया बाँटे के दे, दुहे दे, तू का ओमे बोलत या? बाँट लेंगे, जब पाइए लौले तो पता चले। अच्छा, ई पागल ना है, बहुत होशियार है। होशियार है। हाँ, अगर ई बहुत होशियार है। हाँ। ऐसे हम आप पागले गुने, ऐसे ना मारे, हाँ, काल, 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 काल मचाए दे। चला, रात दिन खवावा। हाँ। बताओ भाई। ना कटिहैं त फिर का कहती, देखा त हम पूछिए, कहती है, "लेब जिन काटे भैंसिया, वो आपन खियाई है, हमका का करे के, हमका आधा ले यही, मुँह ले यही।" तो सब कहती, "फलाना मेहरारू पागल ही है, पागल ही है।" देखा कितनी सरेख। सरेख तो बहुत। चला, भैंसिया कहती है, मर जाए ना, नहीं, भैंसिया ना रेताउल होए, भैंसिया आपन खिया, हम आधो ले, मुला गाड़ी कहती लेबो का। नहीं, काट के बटे, बटे तो काटिन के बटे, जितना चला गया, वो तरह न बटे। एक खवैये ते दुई हैं, तो इनका का मिली? चला रात दिन घास छोले खवाए। ओकर मुँहना चले भैंसिया का, मुँहना डोलावत रहत है, कैसे न मिले? केतना बरे मुँहना डोलाए खाए ना वो। अरे तो है, तू तो हमार सबके देवरान जेठान हो, तू पारे ना पाई। हाँ, सही है, जीती ना पाई तू। पागल, पागल भैया कहा तू गजब बात। तब लगाए हैं रात दिन हमेशा। ओसे बढ़िया ते नहीं, यहाँ की जौन इनसे ज्यादा बोलत है तब। कचर कचर ना दे यहाँ। कतौ पुछिया काटत या कतौ मार। चली भैंस लगाई, ना खवावे, ना पियावे, घाला घाला लगाऊ। ऐसे खवावे, खवावे, हमका का करे के है? गोबरो लेत ही, भैंसू ले, दूधो लेत ही, गोबरो लेत ही। हमार कौनो मेहनत ना लागत है। दूधो लेत ही, गोबरो लेत ही। चला ठीक है। अरे जवन देवरान जेठान है, एक जेकरे पल्ले पड़ गई है, अब ओकर तो जियब हराम कर दी। अब का जानी कौन मन से हुआ कि इनका सब नीक बोलबे नहीं करता, ये ज्यादा लड़न की ज्यादा। का हो, दूधवा लई गए डेरिया पा, कितना हमार पैसो बना है। बन गया होए, 5-5 हजार बना होए, तब के हम कानन के बनवाउब। बतावा, ऐसे क्या? दूधवा बेचत यहाँ 5000 के। अब के काने के बनवाउब। अरे, डेयरी पे पठवा, काने के बनवावा है, कुछ दिन पियउबे का दिन घटिया लावा। अब ओका बंद कर दे, बंद कोई कर दे, बंद। देखा कितना बेचत है। अब के काने के बनवा ली, फिर वो दाई फिर बटोर पाई ना, तब के, अब क्यों गोबर पाँस ले, तू बेचित। देखा, उनसे अपने बड़कई जिज्जी के यहाँ पठाऊ। गोबरा पसिया कह दे, पता करी है, बेच डाली, देखी दो चार दस हजार के पाइन जाबे। बाबू छोड़ दे तू और चली जा तू भाड़ा पे। कहत रहे कि पाई जाई तो फिर खिया में नोचे ऐसे रात दिन। का करे कि हमका है। धरा तो धरा किरेन गिराई के बंटवाई ले। नाहीं, अब काट दे भैंस का, जौन काटे कहत रही है, ऐसे चलावत ही है। हाँ, खड़ा खड़ा काट। अब ओका काट ही रही है। खड़ा खड़ा काटा, तू कोई ना खाए, वो ना, गाढ़ा तो वो ना। कावा हो, कुछ चर्चा करती है का हमारे? नाहीं, कोई ना, हाँ? कुछ ना, तो कुछ ना। हम जानी भैंसिया, भैंसिया काटा काटा करती है, हम जानी कि हमार चर्चा होती है। नहीं, तो का के कुछ ना, तो का के का है? तू दुहा बेचा, दुहा बेचा बस। हाँ, नहीं तो ई तेरा सही है बहनी मोरवा। हाँ। ई तेरा एकदम सही है, भैंस वैंस जौन काटा काटा गोहर उतरन काटा ना जाए। हाँ। फायदा है। हाँ, सही है। उनहु अपनात ही, हमहु अपनाई तो सहाय अपन अपना, एक्के जनी अपना बा। हाँ, अब एक्के जनी अपना, एक जनी दुहई बेचन। चला ठीक है। चला गया, ओकर हम चबा देख से। हाँ, हाँ, तो फिर देखा कितना खात है, कितना बेचत है। हाँ, सही है। हम और चला गई, वो चला। चला रहा, चला बहनी, का करबू? अब दो चार दिन